कहाँ चला गा नदीगाड़ा, देखात ही ना बाटे। हियाँ हुआँ चारों कइती ढूंढ ले हैं। इहर देखी कहूँ त ना छुपा है। अरे पकड़ झोलवा तो, पियावत ना बिड़िया हमसे। चल। हे, हे, हे बुढ़उआ। का भा? ई गन्हवाए है, अबे पी के तू ना आए खाना। हमरे बहिनी घर नजदीक होइ गया, अब रहा दे पिए के। अरे पिए दे तू, अमल दाबे बा। अमल दाबे बाटई। चला। तोहरे चक्कर में आपन हम बीड़ी बुता दिहन, तोका पता बाटे? का पता बाटे? ई बीड़ी हियाँ के ना रही ही। अरे कहाँ के रही? ई रही सऊदिया का, 500 रुपया बंडल है। ऐंड़े गैंड़े आदमी ना पीते ना का, हमरे जैसे बड़े आदमी पियत हैं। अच्छा। और का? पियत त है, चलता हमरे बहिनी औरे कितना हमार बेइज्जती होए। हाय जौन मुहना तोहार थोभड़वा बाटे ने, गन्हात एकदम बास मारता। हम नदीगाड़े नहीं ते। हमें लाओ तो झोलवा। चला ला, चला जल्दी से। आओ, पहुँच गए। ननका, ए ननका, कब देखात ना आए बाटे। केहू है ना का या घर? दुलहिन आवत ही। के आ भैया, भीख ऊख चाहे का? देख, हमरे घरे गार्जियन ना, यहाँ भीख मिल ना पाए, चला जात जा। अरे सुनबू? हाँ। हम तहार मौसी अही। हमार मौसी? अरे तोहरे आदमी के। अच्छा। कहाँ गा नन्हका? ओ गा बाटेन खेते में। हाँ, तो उ चीन्हत हू, जानत है, तू ना चीन्हत हू? नाही, हम ना चिन्हते, हमरे बियाह में आइन ना रहू त का जानब। हाँ, उहै तो। चला ठीक बा, खड़ी रहत जा दुन्नो जने, हम आवत है, ये बा बोलाई के उनका। खड़ा रहे, हाँ? कैसन मेहरारू बा, केतना संस्कार उंस्कार बा ना, कैसे खड़ा रही हमसे? अरे आजकल के नई नई पतोह हईं, तू न जनबे। यही के मारे तोहके हम कहे लिया के जिन चला, जिन लिया चला। जिन लिया के चला, जिन लिया के चला। कहाँ जाते हैं? अपने बहनी ओरे जाबे त कूदा रहत, हमरे बहनी ओरे खिया है, भारी परत है। वहाँ पहुँचते मान ना खटिया बिछावत हैं, चाय पानी नाश्ता होता। अरे तो जब हमारा बहनी रही ना, तो बहुत अच्छा से जौन है का कहे छे देखत रही है। अब बहिन हमार जब से गड़बड़ाई गइन, ये बेटवा पतोह बाटे न, अबे नन्हका आए तब देखा हमरे नन्हका के। देखा बहू का भाई, देखत है। उ जानत हूँ, बहुत मानत है। पता नाहीं नदीगाड़ू केतना रिश्तेदार जाम गया है ना कि जब देखा तब कहूँ मौसी, कहूँ मौसा, कहूँ केहू आवत रही ही। और जब बियाह भवा हमार तब एक्कौ रिश्तेदार इनके नाहीं देखाएन। अब माछी तरह भिनभिनाथिन, सब उधिर आई गया है पता नाहीं कहाँ से। देखी केतना निराए बाटेन। अरे कारी कारी अखिया में सोहेला कजरा, गोरिया तू रस लीला करा, लीला करा, तानी से जींस ढीला करा, गोरिया तू रस लीला करा। पथरी निरावत, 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 निरावत बुढ़ा जात है। हर साल ले आउब घास की दवाई मारब, लेकिन तबो घास पैदा हो जाए धाने में। एकदम जान लग हम उबिया गए निरावत, निरावत। पता न कौन दवाई देते हैं दुकानदारे। क्या? हे स्वामी। का बा? तू ये घास निरावत हा? अपने तो बैठी हो, रानी बनी हो, अब का करी निराई ने? रानी बनी है, बड़ा रानी नाई बनाए है, घरे केतना काम करी, तोहे कुछ पता बा? काम बताओ, काम का बा? काम यही ना बताऊ, तोहार रिश्तेदार का जिन कहाँ झउआ भरे का आई के हैं, मौसी मौसा तक के कहाँ से बन के? हमरे मौसी मौसा आई है ना? तऊ का? पहले ना बतावे के? का अब उड़ के चली आई का कि जहाज हमें बरे बुक कई दे रहे, बताओ ई। ई बतावा। का? उनका सब बैठाओ ना, कुर्सी उर्सी, पानी उनी पियाओ कि नहीं? देखा, तहार रिश्तेदार हन, तू अपन खातिरदारी करा, समझिया? हम उनका सबके खड़ा कराई दे, उनका खड़ा रहा, हम आवत ही उनका बोलाई के। बड़ी बदतमीज हऊ। कैसे बदतमीज हईन? जल्दी आवा। हाँ, चला। अरे, कितनी दूर बा बे खेतवा इनकर? का खेतवा घर में रहत है? खेतवा दूरी त रहबे करत है। थका जाता है मार खड़े खड़े। नमस्ते मौसी। हाँ, खुश रहा बेटवा, और भले है या? हाँ। कहाँ गा रहे? खेते में गा रहे। अच्छा। अरे, तोहरे बहिनी के बेटो के ये संस्कार है? का संस्कार बतावा, तुमने मौसी चीन्हे तनकर गोड़ धर दी, तहार का कही धरी? अरे, हम तहार मौसा ही बेटवा। हम मौसी चीन्हित बस। अरे मौसा है ना, गोड़ धइले, छुआ तहाँ बहुते। खुश रहा, खुश रहा। हाँ, अब खुश भया ना? ए, बिल्कुल, अगर सीना चौड़ा होई गवा की। हाँ। मौसा नमस्ते। खुश रहा बेटा, देख लिया, देख लिया, ऐसे लड़के चाही। ए, तू इनका सब बैठा ना पाऊ, कुर्सी ना दे पाऊ। मौसा बैठे। ए राजू, बैठा बे, कहा था तो भाग खड़ी खड़ी छोड़ चली गई इसने। बैठे मौसी। अरे, आई राम रे। तो मत की मारी बे। मौसी इतना बड़ी इनका थकी है, अपने से राजा बाबू बनता है। ननका का बस गोड़ पिराइला खड़े खड़े। ये बतावा। हाँ। तोका सके बैठाए ना, पानी ना देन। अरे कुछ पूछा जिन, चिन्हतौ ना रहिन, कहे कहाँ बा ननका, कहाँ खेते में, बस झट से निकल लिहिन बोलावै। हे पानी लेके आओ, पानी। तुरंत लेके आओ पानी। अरे रच के बिस्कुटवा मौक दे दे, हाँ। सहूर नाई बे, रिश्तेदार आए हैं, मौसा मौसी हमरे हैं, पानी ना दे के, खाना ना दे के, कुर्सी ना दे के। अरे हमें काउ जानी कौन मौसी, कहाँ के मौसा? बतावा ता, का जानी कहाँ तोरे मार रिश्तेदार जामी आवत हैं। ला। पानी लेके आई है? हाँ। रुका, हम बिस्कुट लेके आवत हैं यहाँ। लेके आवा। पानी पीबू का? अरे, इतना दूरी से आई है, पियास न लागे? मीठा सीठा कुछ लेके आई हो? नाही, दुकान कुल बाजारे में बंद रहा। अच्छा, जबान? हाँ? जबान? जबान का करी बंद रहे? हम तो कहे जबनियो भगवान सुखवाए नहीं। मौसा, बिस्कुट खा, पकड़ा। लावा ननका लाव। रुक जा, रुक जा, रुक जा। पियास लगे, खेत में गई रहे बोलावे, तोका कुछ पता बा? जनवा आवत और अच्छा से घरे कहू। चलो ठीक बा। मौसी ले। अच्छे से खा। खाई लेवे दे, खाई लेवे दे, उ खाई लेवे दे, उहो भूखान बाटई। घूंघट। ना, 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 कहता हूँ ले। ए, हाँ। घूंघट तरे दाबत हईन। हाँ, अरे, उ कहावत ना, कहावत सही है, अब एक तू खाई ले। इतना महंगा बिस्कुट है ना, पूछा जी। इन्हें 700 रुपये पैकेट आएगा, ऑस्ट्रेलिया से मंगाया है। अच्छा। हाँ, अच्छा लागत बा नहीं? बहुत अच्छा बा। एकरे अंदर ना दूध भरा, दूध, काजू, कतरी, खोवा, मलाई कुल भरा बा। मिठाई उठाई कुछ ले है, हाँ? बेटवा, हमारा बीड़ी है बेटवा। ए रे, ए, मौसा मन बीड़ी उड़ी रखे हैं, सिगरेट उगरेट तोहन तो नाथे छुअत है। पुरनिया मरायन कमाई धमाई बार है, कहाँ से लावे मिठाई? ये तोहार रिश्तेदार ऐसे आई हैं। चुप रहा, चुप रहा। तोहका हर के रहना बीड़ी सीड़ी के नाम जिन लिहे, हमरे रिश्तेदारी में आई है बदनामी करा, डगरे में समझौता ही आए तोहका हम। अरे, इतना महंगा बीड़ी है, 500 बंडल अब ले ले, ले चुप चुप पी ले। जाए दे, जाए दे, मौसा कुछ बोला जिन, जाए दे, ठीक बा। से बढ़िया आत गया, भले आत गया ना। हाँ, भले यही। अब मौसा जानता है, आज रहा बढ़िया से फर्स्ट क्लास ही सोवा खा पिए, भियान जाए बताओ का खावा का बनवाई। बेटवा, तू पहले पनिया पिया देता बस। पानी पिया, पानी पियाओ। जानता है छोटका, हाँ। ऐसे ही होत ही ना आवारा रिश्तेदार, जहाँ मन चाहे मुँह उठा चल दा बिना बातचीत के है। ए, राग ना लापा, ठीक बा? ज्यादा जिन बोला चंडा हो, ठीक बा? हमार देखा दू रिश्तेदार हैं, एक हमार बुआ हैं, एक मौसा मौसी। अब हिनका के बनाए खियाए माजे धोए? हे, पानी पी ले, हो गया, चला छोड़िए, चला। रुक जा, रुक जा, ये सब अपने मन से जाई, ठीक बा? अतुका नहीं, चला, चला, ला बलवान हूँ। हाँ, तो हम बनाओ खियाओ, नहीं बनाए खिया, हम जाते अंदर। जा, जा। ना, हम ना पियब। जा, पानी पी ले के। हाँ बेटवा, पी ले। आओ, पानी पियाओ। नहीं बेटवा, पानी वानी न पीबे। अब ना पियो, अब ना पियो, अब ना पियो। धान वान कुल बढ़िया से लग गो अब ना। वो धनवा निरावत रहे, देखा लगाए बढ़िया से धान। हाँ। और भर दे एक पानी, और कल यूरिया मारे है, वो निरावत है, घास बहुत ज्यादा हो पथरी। चला ठीक बा, समय में भरे ओरे जाया। भरे जाइत मौसी, बस केहू बा ना, अकेले बाटे, जिम्मेदारी हमरे ऊपर बा। बारी हम कह जाए रही घूमी आई। हाँ, तू सब आ जावा कर, हमारे थोड़ा जीव आन रहे। आए कबो हमरो कहती आज बेटवा का दिन घूम जा। देखा तोरे घरे आए थे, कुछ खियोतो पियोतो है ना, वो दाल बनवाओ थे मटर के, अब की बार आओ मुर्गा बनवाओ तब। बेटवा तू आओ कि बकरा कटो भेतना बड़क के। बकरा गोरू ना कटवावा यार, छी, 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 हम सिर्फ मुर्गा खाई थे बस। अरे यार, छी, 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 छी करत से लागत है मुर्गा का तू अंत ही जावा था। नहीं, मुर्गा जो है ना तू खाए वाली चीज है। का मुर्गा हगत ना है का? अरे मौसा यार, उल्टा सीधा बात ना करा, तब रुकत ना जाबे। ना रुकब ना, जाते घरे अब। तब ठीक, चला जा। ऐसे अरे बेटो, घूमे हमके घूम ले यहाँ। जा, जा, फिर आवत जा। हाँ, हाँ। ठीक हो जा। चलिए। जा मौसा, नमस्ते। ठीक है, खुश रहा। नमस्ते मौसी। हाँ, खुश रहा, जा। नमस्ते मौसा। खुश रहा चुंडा। जा, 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 जा। ए, यहाँ आओ, यहाँ आओ। का हुआ भाई? यहाँ आओ। यहाँ आओ। हाँ। यहाँ आओ। ससुर 20 दाईं समझाए, रिश्तेदार आवा करे, तुमको कलाकारी नहीं करा करा। लखत बिस्कुट छोड़ खाता, पानी पियता, कुर्सी बैठ जाता, सहूर ना आवे। हाँ? ठीक बा। ठीक बा, का ठीक बा? अब ना करब गलती। जा। दहिजरू के नाती हमका साइकिल से लिया चलता, हमार जियरा जरत है बहिनी खिया। मोट के भैंस इस बाटू बैठ गई, चक्का जाम होइ गई। बाप तोहार दहेज में गाड़ी देबे नहीं के, साइकिल से लिया के चलक पड़त बा। बाप के ऊपर चढ़े जिन, हाँ। सब लिया के चला। जब वैसे काम की नहीं तो का होए, बात करता हूँ बाप के। अरे आराम से खड़ी करे। चला उतरा, पहुँच गयो अपने बहनिया उरे। अब हवा देखा, वह पतन के टकला बनवा के बैठे हैं। अरे क्यों होबे करे हो? चला। चला। आओ जल्दी। ए भैया, तू के यहाँ? हम गाँव के ही। अच्छा, इनके घर में नहीं ना आए, हाँ? पतन बाटन, नहीं बाटन, बोलायल ठीक बा, हम गाँव जाते अपने घरे, हाँ? ठीक है, जा। हाँ। ए दीदी, दीदी, बैठा, बैठा। अरे दीदी। हाँ बिट्टी। भले हैं? हाँ, भले है। और हो बहनोई, ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक है सढ़ुआइन, आपन बतावा। अपना कुल ठीक बाटे। अब बड़ा सही टाइम पे आई गया है। का कही जाए है, तोहरे बहिनी जौन हइन बहुत ज्यादा जिद्दिया गई रहिन, कहिन हम चलब अपने बहिनी और हम कहे ठीक चला लिया के चलत ही। बढ़िया करा चला यार, आज के हमरो मनान होई गवा। ए दीदी। हाँ। जीजा कहाँ बाटेन? जीजा तो बाहीं बैठा रहन। अरे वो जीजा ना रहे कि चंडहा मनई बैठा रहन? अरे पगला, वो तहार जीजे रहन, चंडहा मनई नाई रहन, तू जनबू ना। वो तो कहेन हम तो गाँव मनई है। गाँव के मनई ना, नदी गड़ा खर्चा पानी करे बिना ना, सोचस हमार खर्चा होए, ई बरे बताई दे गाँव के मनई है, समझू? हे देवरू, छोटकू हियाँ आवा। हाँ भौजी। दौड़ के पानी लिया। पानी? हाँ, पानी। अरे, के सब जरूरत ना है दीदी, जाए द्या, पानी वानी ना पियब। चुप रहा पागल ये, हाँ। अबे अगवा मार्केटिंग में पिए है। हाँ। पिए हाँ भले, लेकिन अपने घर है, समझा? ला भौजी। समझा? हे, गिलास और जल्दी से रसगुल्ला लेके आवा। और सब घर में ठीक ठाक बा? ठीक है दीदी, अपन बतावा। अपनो कुल बढ़िया बा बहिनी। अरे देखा दीदी, आवत आवत हूँ ना घरे हमरे। आउब ना, आउब, अबे तो देखत ये रिश्तेदारी फाट पड़ता। हाँ। जानती है, तोहई बरे स्पेशल रसगुल्ला मंगवाए है। खा, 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 उड़ावा, उड़ावा, उड़ावा। ना है सढ़ुआइन, तोहका देखे के बाद हमार मन भर गया, सोचत ही आपन हिस्सो डाल ले अपने बैगिये में, आपन खाए लेब रास्तवा में। अच्छा। हट। ए, तू दौड़ के जा दुकान पर से स्प्राइट लेके आवा, दौड़ के। खा, खा, काहे खात ना या? अरे सढ़ुआइन, तोहका देखे के बाद मना भर गई ना। एक मिनट, तू सब खात रहा, हम पंखा जल्दी से लगा दी, तोरे सबके बहुत गर्मी लागत हुई। का दहिजरू के नाती, हमका त ना कहत तोका देख के पेट भर जे, सढ़ुआइन के देख के पेट भरवावत, हाँ? अरे सढ़ुआइन के रोज थोड़ी देखत है, अजुई देखे है ना। अच्छा दहिजरू के नाती, का भर ले बैगिया में लासा पड़े का? तोहार दिमाग खराब देखत है, वाटर प्रूफ है। अच्छा हाँ ठीक है, चुप। हाँ। का भा तू सब तू मैं ना एक दूसरे में करत यहाँ? अरे कुछ ना दीदी, इनका समझावत रहे हैं। अरे समझावत ये तोरे झगड़ा चक्कर हमार आवाज लड़बड़ाई जाती है। अरे सढ़ुआइन, कौनो दिक्कत ना, इनका पंखा उंखा लगावत हूँ है। ई कुल दा बैग हम लेहे है, तोहन सबके कष्ट करे के जरूरत ना है ना। तू सब खाली खा, हे ई का आवाज? ए, उहै जवन रसगुल्लवा दे, उहै है। अरे पगलू, बगिया कुल नाश कई दिए बा का? कपड़ा सपड़ा हो कुल नाश हो जाए, रसगुल्ला कुल रसीवा में खराब हो जाए। का कही अब? वाटर प्रूफ है। तो रसगुल्ला वाटर प्रूफ ना होई। हाँ, इहो सही कहत हऊ। हाँ। टूटी पड़ जाए। ई कौन दलिद्दरपन आटई? खाबो करबो कठियाओ लेबा। ला भौजी। हाँ, ले आवा। हाँ। रख। हे, और बड़ा राक्षस हो जाए कुकुरा। ले बेटी, पकड़, पकड़, ठंडा। स्प्राइट पिया आराम से, धक धकाई के, ओकरे बाद में एक दो महीना रहा, खा पिया, तब जा। पकड़। लावा। अरे दीदी, जलत है। अरे तो ठंडा बाटे, गरम थोड़ी। अब हम उल्टा फोरिन देब। एक काम करा। हाँ। सढ़ुआइन, तो बहुत ज्यादा ठंडा बा। हाँ, ठंडा बा। हाँ। एक काम करा, हाँ। तू दुनो जने आपस में बात करत रहा, हम जाइन को नदी गड़ू बोलाए दी, कहाँ बाटेन। हाँ, हाँ, जा दीदी। ठीक बा? जल्दी जल्दी खत्म करा। हाँ, मजा आई गया। हमार रिश्तेदार आई हैं तो उन्होंने ना मान सम्मान करी, ना कुछ खियाई पियाई। अब इनकर रिश्तेदार आई हैं ना, हमहू कुछ न खियाउब। जौन हो देखा जाए, चलते अपन ही छुप लेब, हेरही, बोलही, जब पही ने, खुदे अपन शांत हो जाए, खुदे भाग जाए घरे। चलते ही अपन छिप जाब। नदी गाड़ा पता नहीं कहाँ गुल होइ गया, देखाते ना बाटेन दूर दूर तक। हे सुनत हो, कहाँ गया? हे कहाँ चला गया नदी गाड़ा, देखाते ही ना बाटे। हियाँ हुआँ चारों के ढूंढ ले हैं। इहर देखी कहूँ ना छुपा है। का हो? हाँ। ई कौन छुपक जगह है आटे करेजा? छुपा ना आए, हम यहाँ ना लैटरिन करत रहे। लैटरिन करत रहे, हाँ? हाँ। लेकिन पैंटवा में तोहर उतरा ही नाहीं बा। अब तोहका देखे ना पैंटवा बंद कइले है। लिया खोल के देखी। ना, ना, रहा ही देख। नदी गाड़ू कुल जानी थी तोहर हम चालाकी। हमरे जोन है बहिन बहनोई देख ले हाथ हियाँ आके लुक गया। तोहार रिश्तेदार आवत हन त का हुए थे, छेना पकौड़ी कुल छान छान खियबू, हमारा ही उनकर मान सम्मान करबे नहीं करबू, त का करी छुपी ने? त नदी गाड़ू तोहरे रिश्तेदार के हम नाही पहचानत रहे, तू तो पहचानत है हमरे रिश्तेदार के। तोहरे रिश्तेदार के ना हम नहीं पहचानित। अच्छा, हमरे बहिनी के शादी में गरा पहचानत ना यह तू? हम भुलाई गए, हमार याददाश्त कमजोर हो गई बे। याददाश्त कमजोर हो गई? चलत घरे तोका बताई तो ना, इंतजार करता है कब से। उन्हें के देखें तो बस निकल लेहन लग से, चला। पता नहीं कहाँ रह गए, अभी आए ना आए। दूर कतौ चला गए होई। हाँ। अबे ते नहीं रहन जो नहीं बैठे रहन है। हाँ, कितना झूठ बोले, कहेन हम गाँव का ही हैं। और साढ़ू भाई, हथवत मिलाई ले। ठीक है, मिलाई ले। राउ एस केस करता है तू? हम ऐसे करी थे, पानी पिया है ना? हाँ, पानी पी ले है। खाना खाया है? नहीं। खाना मिलबो न करे, एक काम करे, निकले। सढ़ुआइन एस केस बोलते हैं ने? अरे हम ऐसे बोली था भाई, देखा अगर टाइम से निकल जाबा तो बस उस मिल जाए मेरे रोडे पे। हाँ। अब रात हो जाए तो बस ना मिले रोडे पे। अरे जीजा, हम तो रुकवासी रहे हैं। रुकबू, रुके कौनो मतलब बा ना, हमरे बुआ खिया ना साप्ताहिक रामायण होत बा, हमसे एक हफ्ता के लिए बुआ खिया जाब, थिया के रहे ना तो ओकर खाना पानी के दे, ऐसी बढ़िया निकल ले जा। चलो। अबे सबेर बा, टाइम बा, निकले। कब फोनवा रहे, हम तो नाहीं सुने हैं। अरे तो बुआ हमारे, हमरे लगे करी, तोरे लगे करी? अरे हमहू के तो खबर होई चाही। तो मालिक घरे खामा ही। चल, चलो दीदी। ठीक बा बिट्टी, चला आराम से जाओ, आराम से जा भैया। ठीक सढ़ुआइन, हथवा मिलाई ले। ठीक बा। ठीक बा। हाँ। चला। चलावा। ये बतावा, तोहार रिश्तेदार हैं, कुर्सी लगा देबू, पंखा लगा देबू, पानी पिया देबू, हटा, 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 हटा। और हेवा, या एक बोतल खाली करके स्प्राइट रखा पी के, ठीक है? अब स्प्राइट पैसा के दे? हाँ, तो उ हमार रिश्तेदार रहन, स्पेशली आए रहन, तोहरे तरह ना और रहा खरा रिश्तेदार आए के बैठ जाई, और कुर्सी उलाए ना रहन, समझिया? अच्छा, ये बतावा, स्प्राइट ये मंगावा, पैसा दे हो? स्प्राइट के पैसा ना दे के, पैसा तू देबा। हम ना पैसा दे, तोहार रिश्तेदार तू पैसा देबू। ना तो कल उधार लेके आए, सीधा दे दिया उनकर पैसा। हम जानी तना ठीक बा, हम घर छोड़ के भाग जाब। देखा, गुप्ता खींच लिया है, उनकर पैसा दे देना, तू चंडा उचार के मरी। अरे लाए हो, बुत लाए हो, हम ना जानी, ठीक बा? तोहार रिश्तेदार, तू पैसा देबू, जब हमारे हम देब। अच्छा, तो हमारे रिश्तेदार बहन तोहार नहीं बहन? भाई, कैसे हमार होइए? काहे ना? बात सुना, जब तुम्हारी मौसी मार आए रहे सबेरवा, हाँ। तब तो कहूँ हम ना चिन्हता ही, तोहार मौसा मौसी होइए, उनका से खड़ा करा रहू, भूमि खड़ा करा रहू। अरे, तो हमका सही में नाई पता रहन, हाँ? और तोहन मौसी मौसा कैसे उजड्डा सारे हम देखे, हाँ? जा तू तोहरे मुँह में बोतलवा डाली है, भर दे भाई बोतलवा। तू पी ला खुद ही समझे, तोहार पेट भर गया। चला हटा। जा। गंडा हो। इनका रिश्तेदार जो है ना, सोना चांदी हमार माटी यहाँ।